लिख देना, लिख देना ओ गणपति जी, भाग्य हमारा भी। हे बड़की जिज्जी हे, तनी पिसान दे देतिउ, हमरे मेहमान आए हैं। जाओ दादा, तू तो यस आयु कि हमें डरवाए दिहु। और कोनो तनी बड़ा बर्तन नाहीं रहा ललकी? आज हमरे पिसना खतम होइ गया बा, बाटे नाहीं, ना तो दइ देइत तुहैं। का बड़की जिज्जी, जब हम कौनो चीज मांगी ले, तब तोहरे कुल जर जाला, उच्छिन होइ जाला, खतम होइ जात है। अबे तोहर कलिया कलुआ आ रहा हमरे के यहाँ, लइके गा है चीनी, कहिस हमरे चीनी खतम होइ गया बा, दइ दो चाय बनावे, थोड़े से मेहमान आ है, तो हम तो दइ देना, ना दिए होई तो तोहर 10 मनई में तोहर इज्जत चली गए हुअत। अरे कब दिहे रहे रे तै भतरा गाड़ी पूत काटी, जल माई के चिल्लात हो हमरे दुआरे जैसे कटहा कुकुर। अरे इतने जल्दी भुलाई गयू? अभी दुइयो रोज नाई बीता है, आ रहा कलुआ तुरंत हम निकाल के दिहन है लइके आ है। अरे तोहरे लोग के संगरे कोनो एहसान नाई करे लायक है। ऐसे तब के तोहरे गोहूँ खतम होइ गया रहा, नाई रह गया रहा खाए, तब 16 किलो हम गोहूँ दिहे रहन चोरी, वो अपने बूढ़ी बूढ़ा के मर्दे केहू से नाई कहन। हम कहन जा जो बड़की जिज्जी के बड़ा मजबूरी है, दइ देई। और तोहरे लोग एहसान भुलाई जात, तनी भर आज आटा मांगे आए नाई दिहू। अरे आज तोर लड़े के नियत बा, हम जानी थे ललकी। ते पानी पी ले पानी, ना तो तोर गटैया सुखाई जाई। अरे ले आओ लोटा भर हम पी ली, तब तुमसे लड़ी, बड़ा हमार मन बा लड़े का। तोहार बहिन आ रही भतार काटी, कहाँ गई बुलाओ तनी तो। वन्हे नाई दिहे, कै दाई चाउर दिहे ही, गोहूँ दिहे ही, कुल दिहे ही। और हमेशा हमार मोबाइल मांग के पता नहीं कौने मर्द से पूत काटे से बतुआत रही। भतार काटे बुलाओ चाहे पुछवाई दे तोहरे मुँहे पे, हई कि भागी गई वही से घरिया। अरे भाग जाए दे, भाग जाए दे, हमरे बहिन के भाग जाए दे, बता ना आए, बचाए ना आए हमरे काम में, जा, जा, त अपने दुआरी पे ही नटई फार। अरे रहे यह भाग जाए, आग लागे जाए, हमसे कवन मतलब बा? तोहरे खानदान तो चला बा, तुहू भागी के आ रही बड़कनू पे, और वैसे वह भागी जाई कि शादी ब्याह के खर्चो तोहरे लोग का बची जाई। कहे दिहन ना रे तो का ललकी, जा, जा, नमक पानी गरमाए खौरा कुल्ला उल्ला के आओ, पिया एक आध दो घूंट, ना तो तोर नटैया फाट जाए, इतना तेज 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 चिल्लात है। अरे ले आओ, ले आओ, पी ली, ले आओ, इतना ही तोहरे पीरा हुआ था तो। आग लागे तोहरे घर का, तोहरे पिसाने का, तोहरे दुआरी पाँच के बाद ना यही है फलाने।